हमारे बीच में आ गए राम प्रसाद चाचा जी, भेमा बैस के निवासी हैं। इनके तरफ से 51 रुपए का अनुदान आया है। चाचा जी के चरणों में नमस्कार बा और आशीर्वाद की कामना है। बहुत बहुत धन्यवाद है। देखें बाबूजी, अब हम बिरहा के तरफ चलेंगे। संवरिया हो भोले जोगिया हो राम। प्रसंग है बाबूजी, राम हनुमान की लड़ाई। बाबा। देखें, एक समय की बात रही बाबूजी, भगवान राम और लक्ष्मण के गुरु विश्वामित्र जी हैं। विश्वामित्र जी राम और लक्ष्मण से मिलने के लिए चल देते हैं। बाबूजी जब जाते हैं, रास्ते में उनको प्यास लग गई। बाबा। उसी जंगल में राजा त्रिविक्रम भगवान की पूजा कर रहे थे और उसी रास्ते से जब पहुंचे वहां पे तो उनको प्यास लगी थी बाबूजी। राजा त्रिविक्रम को बुलाने लगे। बार बार बुलाते हैं राजा त्रिविक्रम को, लेकिन त्रिविक्रम ध्यान नहीं छोड़ते हैं पूजा से। गुरु विश्वामित्र जी कहें, संत जी, आप मुझे पानी नहीं पिला रहे हो, मैं भी इसका बदला एक न एक दिन आपसे अवश्य ले लूंगा। प्रतिज्ञा करके वहां से चल दिए। और जब अयोध्या में पहुंचे बाबूजी, तो भगवान पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी का दरबार लगा रहे। जब भगवान राम अपने दरबार में गुरु जी को देखते हैं बाबूजी, बाबा। तो सिंहासन से उतर आए और गुरु जी के चरणों को स्पर्श करते हैं। अरे वाह! हेलो, हेलो, शिवांश सिंह भेमा के निवासी हैं, भैया की तरफ से 51 रुपए का अनुदान आया है। भैया के बहुत बहुत धन्यवाद है, सुखी जीवन की कामना है। भगवान राम सिंहासन से उतर आए और अपने गुरु के चरणों को स्पर्श करते हैं और कहते हैं कि गुरु जी, आप जलपान करें। जलपान का नाम सुनते ही गुरु जी बोल पड़े, अयोध्यावासी राम, हम तुम्हारे यहाँ जलपान नहीं करूंगा। राम अवाक रह गए, बोले, हमसे गुरु जी कौन ऐसी त्रुटि हो गई है, कौन ऐसी गलती हुई है कि जो आप हमारे यहाँ जलपान नहीं करेंगे? गुरु विश्वामित्र जी बोले, राम, मैंने तुम्हें पढ़ाया है, अभी तक हमारी पढ़ाई की फीस नहीं दिए हो। भगवान राम कहने लगे कि ये आप अयोध्या राजधानी में आए हो, बाबा। आज चाहे जो सामान मांग लो, आज मैं आपकी जबान खाली नहीं जाने दूंगा। गुरु विश्वामित्र जी बोले, राम, हमारे मांगने से पहले तुम्हें तीन तरवाचा देना होगा। राम बेधड़क, बेखौफ अपने गुरु को तीन तरवाचा दे दिए। जब तीन तरवाचा गुरु जी ले लिए, तब राम कहते हैं कि अब तो बतावा जाए कि काहे लिए आप हमरे यहाँ जलपान न करिहैं। बाबा। अब तो मैं देने के लिए तैयार हूँ। कहे, ठीक है, मैं बता रहा हूँ। मैं रास्ते में आ रहा था, तुम्हारा ही भक्त त्रिविक्रम पूजा कर रहा था, मैंने उससे बार बार पानी मांगा, लेकिन वो हमारी तरफ मुड़ के नहीं देखा, पानी को कौन पिलाए। तो मुझे चाहिए फीस के रूप में, सुबह सूरज निकलेगा और अस्त ना होने पावे, सुबह सूरज निकले और अस्त ना होने पावे, उसी बीच में राजा त्रिविक्रम का राम हमारे चरणों पे सर चढ़ा दो, मैं तुम्हारी सारी फीस को माफ कर दूंगा। यही बात को जब राम सुनते हैं तो बाबूजी घबरा गए और दिल दहल गया कि आज मैं भक्त की बात मानूं या कि गुरु जी की बात मानूं। अगर गुरु जी की बात मानता हूं तो आज हमारे भक्त की जान जाएगी। भगवान राम संकट में है बाबूजी, कहना है। हो राम। हरि के लीला अगम अपार, हरि के लीला अगम अपारे, मायापति कहे संसारे, भक्त की नैया के करवार। पारे लगावे सबकी मझधार से। मझधार से सबकी नैया भगवन पार लगाए रहे, मझधार से सबकी नैया भगवन पार लगाए रहे। जेके जैसे करनी जग में वैसे मानुष पाए, गर्भ के अंदर बच्चे को भोजन हरि पहुँचाए रहे। जग पालन त्रिलोकीनाथ वह रमापति कहलाए रहे। जग पालन त्रिलोकीनाथ वह रमापति कहलाए रहे। जेकरे अंश से राम रूप धर दशरथ के घर आए रहे। जेकरे अंश से राम रूप धर दशरथ के घर आए रहे। वनहि राम जी गुरु दक्षिणा देने में सकुचाए रहे। वनहि राम जी गुरु दक्षिणा देने में सकुचाए रहे। आज भक्त के लिए राम के नयन में आंसू आए रहे। प्रेम विवश कुछ कहि ना पावे, मन ही मन थकराए रहे। बोले विश्वामित्र गुरु क्यों रामचंद्र पछताए रहे। साफ साफ नहीं आए दिया, हम अपने वतन को जाए रहे। जब गुरु दक्षिणा में बाबूजी गुरु विश्वामित्र राजा त्रिविक्रम के सर मांग लिए तो भगवान राम की बोलती बंद हो गई। वाह। लगता है कि आवाज में किसी ने जबान में ताला लगा दिया, बोलना ही बंद हो गया। बाबूजी, यहीं पे कवि जी को लाइन बदलना पड़ा, लेकिन कहना बा, अरे बदनिया में उलझन परे, ए, बदनिया में उलझन परे। राम हार गए गुरु का बचनिया, बदनिया में उलझन परे। बदनिया में उलझन, बदनिया में उलझन, बदनिया में उलझन राम हार गए गुरु का। कहे मुनिराज राम महुआ से बोला, कहे मुनिराज राम महुआ से। सुन के मगनवा वो अठ नाई डोला, सुन के मगनवा वो अठ नाई डोला। राम भरि गा, अरे राम भरि गा, राम भरि गा, अरे राम भरि गा, राम भरि गा नयनवा में पनिया, बदनिया में उलझन परे। अगले बंद में गुरु जी कहत हैं कि राम, हमारे मांगने से पहले आप बहुत सामान दे रहे थे। वाह। बोले कि आप अयोध्या के राज मांग लो, कुबेर का खजाना मांग लो, हाँ। इंद्र भगवान का सम्मान मांग लो। लेकिन जब मैं मांग लिया तो आप नहीं बोल रहे हो। दियत रहा हमका अवध राजधानी, दियत रहा हमका कहा स्वर्ग लोक राज करा मन माने, कहा स्वर्ग लोक राज करा मन, कहा स्वर्ग लोक राज करा मन माने। राम मांगेन तो ओढ़ गए रोशनिया, बदनिया में उलझा पड़े। देखें इधर अनिल कुमार मिश्रा जी परमालपुर की धरती से आए हैं। वाह। भैया की तरफ से ये 50 रुपए का अनुदान आया है। भैया के बहुत बहुत धन्यवाद है, सुखी जीवन की कामना है। बाबूजी गुरु विश्वामित्र जी राम से बताते हैं कि अब आप क्यों नहीं बोल रहे हो? अरे देना हो तो, नहीं देना हो तो मुझसे साफ साफ बता दिया जाए। हे जब ना मांगनवा हमार मिल जाए, जब ना मांगनवा तब सूर्यवंश मा कलंक लाग जाए, तब सूर्यवंश मा कलंक। राम रोए रहा, अरे राम रोए रहा, राम रोए रहा, दई के बचनिया, बदनिया में उलझन पड़े। गुरु जी कहें, राम, अभी सवेरा है, मैं आपको समझा रहा हूँ, आप संभल जाओ। बाबा। कराई नकार राम जाबे वतन का, कराई नकार हम जाबे वतन का। हे फूँक दिहा राम आज कुल के चमन का, फूँक दिहा राम आज कुल के चमन का। नाय पोर किहा, अरे नाय पोर किहा, नाय पोर किहा हमरो मंगनिया, बदनिया में उलझन पड़ी। गुरु जी इतनी बार कहे, लेकिन राम कुछ नहीं बोल रहे हैं। तो गुरु जी कहें, सुनो राम, अगर आज हमारे मांगन को आप नहीं पूरा करोगे तो मैं सराप दे दूंगा। वाह, पी के मस्त रहो। पी के मस्त रहो, ई का आय हो? अरे, शराब जो मिल जाए तो पी के मस्त न रहा। अरे, हम शराब नाय कहत ही पागल। हाँ। शराब और सराप में बड़ा अंतर बा। वाह भैया। वो पिए वाली शराब के बात नाय बा। हाँ। गुरुजी कहे, "राम, अगर आज हमारे मांगन को नहीं पूरा करोगे तो मैं श्राप दे दूंगा। वाह। तुम्हारा जितना ही अयोध्या का बना बनाया काम है ना, उतना ही बर्बाद हो जाएगा। वाह, वाह। जो तुम्हारे हाथों में धनुष बाण है ना, आज से इनकी शक्ति खत्म हो जाएगी, ये किसी काम के नहीं रहेंगे। और तुम्हारे नाम की दुनिया पूजा करती है, ब्राह्मण लोग जाप करते हैं और कवि लोग गीत गाते हैं, भजन गाते हैं। आज से वो भजन गाना, गीत गाना बेकार हो जाएगा।" तो देखें, कहत हैं कि संभल जाओ। हे भैया, झूठे धनुष बाण यह राम कामे, झूठे धनुष बाण यह राम कामे, झूठ यह नाम, झूठ दुनिया सब जाने, झूठ यह नाम, झूठ दुनिया सब जाने। राम झूठ अहै, अरे राम झूठ अहै, राम झूठ अहै तोहरो भजनिया, बदनिया में उलझन परे। ये गुरु जी की बोली बाबूजी, भगवान राम के डायरेक्ट गोली लागत बा। अब राम के बोले के पड़ेगा, तो लटका में कहना बा। सुनि के गुरुवर के फटकार, सुनि के गुरुवर के फटकार, और बोले अवधपति करतार। अरे होने दिया भिनसार ना रिसावा ना, होने दिया भिनसार ना रि ना रिसावा ना, होने दिया भिनसार, ना रिसावा ना, होने दिया भिनसार ना। काटब तिरबिकरम कै सीस, काटब तिरबिकरम कै सीस, ओहो। और चढ़उबे तोहरे चरण मुनि। हरे बाकी बाटे हमरो फीस जो पढ़ावा ना, बाकी बाटे हमरो फीस जो पढ़ावा ना, बाकी बाटे हमरो फीस जो पढ़ावा ना, बाकी बाटे हमरो फीस। भगवन लेहे प्रतिज्ञा ठान, और चढ़ावे धनुष के ऊपर बाण। हरे गुरु किहे जलपान हरसावा ना, गुरु किहे जलपान हरसावा ना, गुरु किहे जलपान हरसावा ना, गुरु किहे जलपान। ए हरसावा ना, हरसावा ना, गुरु किहे जलपान हरसावा ना, गुरु किहे जलपान हरसावा ना, गुरु किहे जलपान। राम जी हुकुम कइ देहे जारी, राम जी हुकुम कइ देहे जारी। और भोरे फौज करा तैयारी। हरे चल के त्रिविक्रम का मारे ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारे ऋण। हे चुकावा ना, अब चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारी ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का। देखें बाबूजी, इधर अयोध्यावासी राम ऐलान कर दिए, गुरुजी की बात में आ गए। हमारी जितनी भी अयोध्या नगर की सेना है, वाह। इसी वक्त रातों रात तैयार होनी चाहिए। अब देखा बाबूजी, राम के बहुत बड़ी सेना रहे, बहुत बड़ी सेना रहे बाबूजी। अंगद, जामवंत, नल, नील, बानरी सेना सब तैयार होए लाग। सारी सेना तैयार होती बा और ई सूचना बाबूजी नारद जी के कान में पहुंच गई। वाह। जब नारद जी के कान में सूचना पड़ गई तो नारद जी विचार करते हैं तो बड़ा गड़बड़ होने जा रहा है। वाह, वाह। अइसन कुछ उपाय करी कि राजा त्रिविक्रम के जान बच जाए। वाह। हे भैया, राम जी हुकुम कइ देहे जारी, और भोरे फौज करा तैयारी। और चल के त्रिविक्रम का मारे ऋण चुकावा ना, चल के त्रिविक्रम का मारे ऋण चुकावा। चुकावा ना, ओ चुकावा ना, चल के त्रिविक्रम, ओ। हरे नारद लिहिन उठाए सितार, और पहुँचे त्रिविक्रम के द्वार। हरे सारी कथा करतार के बतावा ना, सारी कथा करतार के बता। पिलाया नाए गुरु का पानी, पिलाया नाए गुरु का पानी, और भगवान लेहे प्रतिज्ञा ठानी। अरे भोरे करे कुरबानी का समझावा ना, भोरे करे कुरबानी का समझावा। मांगे गुरु दक्षिणा मुनिवर, और देहा हमें लाई के रघुबर। हरे राजा त्रिविक्रम कैसे चरण चढ़ावा ना, राजा त्रिविक्रम कैसे चरण। राजा त्रिविक्रम कैसे चरण चढ़ावा ना। सुनते राजा गए पगलाई, और मुनि के चरण गहे लपेटाई। अरे कैसे जियरा बचाए कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए। ए, बतावा ना, अब बतावा ना, कैसे जियरा बचाए, कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए। धई के रामचंद्र पे ध्यान, और पूजा मा रहन भुला। हरे नाही जान पायन के हमें बोलावा ना, नाही जान पायन के हमें बोलावा ना। और विश्वामित्र रहे कब आए, और बाबा हम ना सके बता। हर गए मुनि जिदि आए रिसियावा ना, गए मुनि जिदि आए रिसि। हरे नारद कहें बचे ना प्राण, और जेह पर कोपे भगवान। हरे वनकै पारण बा महान के मिटावा ना, वनकै पारण बा महान के मिटावा ना, अब मिटावा ना, वनकै पारण बा महान के मिटावा ना, वनकै पारण बा महान के मिटावा ना। इधर देखें, नारद जी के बात सुन के बाबूजी राजा त्रिविक्रम घबराए गए, घबराए गए। नारद जी जाके साफ साफ बता दिए कि राम, कल सुबह सूरज निकलेगा और अस्त नहीं होने पाएगा। अपने गुरु को तैंतर वाचा में हार गए हैं, जबान दे चुके हैं, तुम्हारा सर अपने गुरु के चरणों पे कल चढ़ा देंगे। यह बतिया सुन के बाबूजी राजा त्रिविक्रम घबराए गए, रोने लगे और रोते रोते नारद जी के चरण पे भहराए पड़े, पैर पकड़ लिए, रोने लगे। मुनिवर, जब आपके ई बात मालूम बा कि कल सुबह सूरज निकलेगा, अस्त नहीं होने का, इसी बीच में हमारा सर राम अपने गुरु के चरण पे चढ़ा देंगे। बाबा। तो मैं आपसे रिक्वेस्ट करता हूं कि आप हमारी जान बचा लिया जाए, किसी ना किसी तरह से कोई उपाय लगा दो ताकि हम बच जाएं। नारद जी कहें, सुनो राम, अयोध्यावासी राम जिसके ऊपर कोप जाते हैं, उसको कोई नहीं बचा सकता है। ये काम हमारे बस का नहीं है कि मैं तुम्हें बचा लूं। कहें, नहीं, कोई उपाय लगावा जाए। नारद जी कहें, सुनो, अगर तुम उपाय पूछ रहे हो तो मैं बता रहा हूँ। हनुमान जी की माँ जो अंजनी हैं, अंजनी के पास जाओ और जाते जाते उनके चरणों पे गिर जाना, पैर पकड़ लेना, रोने लगना, बार बार पूछेंगी, कुछ नहीं बताना। बताने से पहले उनसे तैंतर वाचा धरवा लेना। बचाए पइहें तोहार जान तो नहीं हनुमान जी की माता अंजनी बचा सकती हैं। वाह, वाह। अन्यथा अब राजा तुम्हारी जान बचाने वाला इस धरती पे कोई नहीं है। देखें बाबूजी, नारद जी की बात सुन करके कुछ साहस बंधा, राजा को हिम्मत कुछ बंधी। लेकिन बता रहे हैं, कैसे बता रहे हैं नारद जी? हरे जाओ अंजनी के पास, जाओ अंजनी के पास, और आगे खड़ा हुआ होगा। अरे दास कर जियरा बचावा ना, अरे दास कर जियरा बचावा ना हो, बचावा ना, अरे दास कर, हो बचावा ना, अरे दास कर जियरा बचावा ना, अरे दास कर जियरा। पहिले लइके तीन बचनिया, तब सुनाया परेशनिया। हरे माता अंजन के शरणिया में लुकावा ना, माता अंजन के शरणिया में होई गे तिरबिकरम तैयार, औ भइले घोड़ा पे सवार। हरे भागे छोड़ दरबार अकुलावा ना, भागे छोड़ दरबार अकुलावा ना, भागे छोड़ दरबार अकुलावा ना, हे अकुलावा ना, अकुलावा ना, भागे छोड़ दरबार। अंजन पर्वत पे निहराए, औ अंजनी जहाँ पे आसन डाए। हरे राजा पहुँचे घबराए, सिर झुकावा ना, राजा पहुँचे घबराए, सिर झुकावा ना। राजा कहें जोड़ के हाथ, औ क्यों ना देने वाला साथ। अरे हमरे सिर पे फेरा हाथ यौ उठावा ना, हमरे सिर पे फेरा हाथ यौ। ए, उठावा ना, अब उठावा ना, हमरे सिर पे फेरा हाथ, अब उठावा ना, हमरे। माता जियरा मोरे बचावा। बहुत बहुत धन्यवाद। आपके बीच में ये हमारे भाई चौधरी जी आ गए हैं चरावा की धरती से। 101 रुपये का अनुदान दे रहे हैं, भैया को बहुत बहुत धन्यवाद है। परिवार सदा खुशहाल रहे, भगवान से यही प्रार्थना है। वाह। तो देखें बाबूजी, राजा इधर जाके अंजनी के चरण को पकड़ लेते हैं और रोने लगते हैं। वाह। चौधरी के तरफ से 101 रुपए का अनुदान आया है, भैया के बहुत बहुत धन्यवाद बा, सुखी जीवन की कामना है। वाह, वाह। तो देखें बाबूजी, राजा जब अंजनी के चरण पे गिर जाते हैं, वाह। राजा से अंजनी पूछती है कि बताओ राजन, का मुसीबत बा? वाह। हे भैया, राजा रोने लगते हैं। वाह। और कहते हैं, क्या बताऊं माता जी, आज मुझे बहुत बड़ा कष्ट है, बहुत बड़ा कष्ट है। हमारी मदद करने वाला कोई नहीं है। वाह। अनुदान करा जियरा बचावा ना, पहिले दइ के तीन बचनिया। मास्टर, राजा का भा? सुनते राजा गए पगलाए, और मुनि के चरण गहे लपेटाए। अरे कैसे जियरा बचाए कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए कुछ बतावा ना, कैसे जियरा बचाए। धई के रामचंद्र पे ध्यान, और पूजा मा रहन भुला। हर नाही जान पायन के हमें बोलावा ना, नाही जान पायन के हमें बोलावा ना। ए बुलावा ना, अब बुलावा ना, नाही जान पायन के हमें बोलावा ना, नाही जान पायन के हमें हेलो, हेलो, देखें बाबूजी, ये डेहरियावा परुइया की धरती से अमरनाथ पाल जी की तरफ से, वाह। अमरनाथ पाल जी की तरफ से 101 रुपए का अनुदान आया है। भैया के बहुत बहुत धन्यवाद है, सुखी जीवन की कामना है। तो देखें बाबूजी, नारद जी की बात को सुन करके अब इधर राजा अंजनी के पास पहुंच गए। हे भैया, अंजनी के पास पहुंच गए। बाबा। सुनते राजा गए पगलाए, और मुनि के चरण गहे लपटाए। कैसे जियरा बचाए कुछ बतावा। तो जाओ अंजनी के पास, और आगे खड़ा हुआ उदास। अरे अरदास करा जियरा बचावा ना, अरदास करा जियरा बचावा ना, अरदास करा जियरा बचावा ना, अरदास करा जियरा। पहिले लइके तीना बचनिया, त तब सुनाया परेशनिया। हरे माता अंजन के सरनिया में लुकावा ना, माता अंजन के सरनिया में लुकावा ना। हाँ, लुकाया ना है, लुकाया ना, माता अंजन के चरणिया में लुकाया ना, माता अंजन के चरणिया में लुकाया ना, माता अंजन के चरणिया। होई गए त्रिविक्रम तैयार, औ भइले घोड़ा पे सवार। हरे भागे छोड़ दरबार अकुलावा ना, भागे छोड़ दरबार अकुलावा ना, भागे छोड़ दरबार अकुलावा ना, भागे छोड़ दरबार। अंजन पर्वत पे निहराई, औ अंजनी जहाँ पे आसन डाई। हरे राजा पहुँचे घबराए सिर झुकावा ना, राजा पहुँचे घबराए सिर झुकावा ना, राजा पहुँचे घबराए सिर झुकावा ना, राजा पहुँचे झुकावा ना, सिर झुकावा ना, राजा पहुँचे घबराए सिर झुकावा ना, राजा पहुँचे घबराए सिर झुकावा ना, राजा पहुँचे घबराए। इधर देखें, प्रांजल पाल के तरफ से 50 रुपए का दान आया है, बहुत बहुत धन्यवाद है। वाह। राजा पहुँचे घबराई सिर झुकावा। राजा कहें जोड़े के हाथ, औ केउ ना देने वाला साथ। हरे हमरे सिर पे फेरा हाथ अब उठावा ना, हमरे सिर पे फेरा हाथ अब उठावा ना, हमरे सिर पे फेरा हाथ उठावा ना, हमरे सिर पे फेरा हाथ। माता जियरा मोरे बचावा, माता जियरा मोरे बचावा, और तोहरे पास यही हम आवा। अरे हमें वापस ना घुमावा जीव बचावा ना, हमें वापस ना घुमावा जीव बचावा ना, हमें वापस ना घुमावा जीव बचावा ना, हमें वापस ना घुमावा। हमें वापस ना घुमाओ जियरा ल्या मोर बचाए सुना। हमें वापस ना घुमाओ जियरा ल्या मोर बचाए सुना। कहे अंजनी हे राजन दो साफ साफ बतलाए। कौन प्राण के घातक तोहरे कहाँ भूप कहलाए सुना। कौन प्राण के घातक तोहरे कहाँ भूप कहलाए सुना। राजा कहे कि तीन वचन जा कसम लाल के खाए सुना। राजा कहे कि तीन वचन जा कसम लाल के खाए सुना। कल सूरज डूबे तक हमका राखा यहीं छिपाए सुना। कल सूरज डूबे तक हमका राखा यहीं छिपाए सुना। नाम बताइब तब वह के जो मेरा काल कहाए। नाम बताइब तब वह के जो मेरा काल कहाए। अंजनी कहे कसम लाल के कसम जाए खाए सुना। कहे अंजनी कसम लाल के काल जो जाए खाए सुना। कल सूरज डूबे तक तुहका राखब यहीं छिपाए। कल सूरज डूबे तक तुहका राखब यहीं छिपाए सुना। मात अंजनी से राजा फिर बाचा ले भराए सुना। पार लगावे सबकी मझधार सेना। नारद जी के कठिन बवाल, नारद जी के कठिन बवाल, राजा मन में भए खुशहाल। अंजनी कहे सुनो महीपाल, काल जब आगे आए तुरंत कटाऊं पाँव। हाँ, देखें, ये ढेमा बैस के धरती से आलम भाई के तरफ से 50 रुपए का दान आया है। भैया के बहुत बहुत धन्यवाद है, सुखी जीवन की कामना है। हाँ, इधर देखें, छोटी गुड़िया के तरफ से, प्रांजल पाल के तरफ से 10 रुपए का दान आया है। बहुत बहुत धन्यवाद है, सुखी जीवन की कामना है।